भैया, गेहूं वहूं काट पीट के धइले है। और का कहा, नंबर 1 के ये बने टमाटर के चटनी, और ये खावा जाए चटनी रोटी जौन है। इनका नेतवो सारेन का कुछ करे का ना धरे का, और ये रैली कतौ लइके, कतौ कुछ लइके, न कुछ दिए का, न कुछ लिए के, यार, क्या बतावें, लागत हमरी मुँह आवत है, का है सब? जी हाँ दोस्तों, ध्यान दें, दादा दादी, काका काकी, भैया भाभी, आपके क्षेत्र के विकास के लिए नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। नेताजी, तहार उतरे तरीका बड़ा अच्छा रहा है। फॉर्च्यूनर खड़ी कर दिया हो किनारे। फॉर्च्यूनर एक किनारे खड़ी करके आओ। नेताजी जिंदाबाद। आवा नेताजी, आवा, आवा, आवा। नेताजी जिंदाबाद। और नेताजी? बढ़िया बा। बढ़िया है? ये पे नहीं, यहाँ पे बैठा नेता, यहाँ पे। जानता है भैया? हाँ। तोहरे लगा आए रहे। काहे को? अरे, इलेक्शन के माहौल शुरू हो गया है ना भैया। अच्छा, तुहिन है ना जो 1825 दिन खराब पड़ा है। हाँ भैया। हाँ। का बा, नाली नहीं बनी का तोरी? अरे, नाली बात करता है, ये नलका उखड़ के चला गया। जानता है भैया? हाँ, हाँ, बतावा। नलका तो जौन तौन ओकर बात तो साइड में रखा। अच्छा। हम ई कहा चाहते हैं कि हमका वोट दिया, हम सपा पार्टी की तरफ से हैं। अच्छा। हम समाजवादी पार्टी की तरफ से हैं। और हम ई काहे कोशिश करते हैं कि जौन जौन तोका पहले मिलत रहन है, हाँ, हाँ। ओकरे अतिरिक्त तोका हम बहुत कुछ दिए कोशिश करबे। अब पहले का मिला भाई, कुछ तो नहीं मिला हमें। पहले देखत रहे जितना बड़ा लैपटॉप मिलत रहा है, हाँ। फिर उतना ही बड़ा मिले। हम तो हाई स्कूल नहीं पास करे भाई। कोनो बात नहीं, तू हाई स्कूल नहीं पास करे, तो लड़का बच्चा पास कराए, उनका देवाओ इतना बड़ा भाई। अच्छा। अउ का? भैया मालकिन गुलगुला दे के गए हैं का? नाही, गुलगुला ना भाई, टमाटर आ चल रही चटनी बनवा। अच्छा भैया, वोटवा हमहिन के देहा भाई। कौने खुशी में भाई? अरे भैया। ठीक है, वोटवा तोहिन का देबे भैया, लेकिन जीते के बाद काव काव करबे भाई? भैया, जीते के बाद ना खड़ंजा, नल, नलका, अच्छा, सब उखड़वा देबे भैया। और दो चार मनई लगाए लगाए भैया इंदारा खोदवा देबे। और रस्सी बाल्टी सबके घरे पहुंचाओ भैया। काव काव करोगे भैया? इंदारा के एकदम बढ़िया समझ लिया कि एकदम रिपेयरिंग करवा देबे। ओकरे बाद सबके अकाउंट में भैया मात्र 500-500 रुपया सबके अकाउंट में डलवाओ। घबरा न, तोरे के में तुम्हारे खास बन के रहा तो और दे। अच्छा। अउ का भैया, वोटवा देहा भाई। ठीक है भैया, वोटवा देबे हो। भैया, एक बात और, खास तौर पे गांव जितनी दीदी, माई, मौसी, दादी सब बाटी ना, सबके अकाउंट में 1-1 हजार रुपया वृद्धा पेंशन के तहत। ठीक है भैया, तुमसे बहुत उम्मीद है नेताजी। का कहत हन, जानता है भैया, वोटवा तोहिन के देब भाई। जैसे 5 साल भैया ई बीत गए भाई, 1825 दिन भाई जोड़े है, वैसे इहो बीत जे, कौनो चिंता नहीं है नेताजी। ठीक है भैया नेताजी, तुमसे बड़ी उम्मीद है भाई, जानता है। यह कहत है हम खड़ंजा, इंटरलॉकिंग, एके सबके भाई तिनका ठेका उका दे जाए, हम खवात खात पड़ा रहा भाई। अच्छा, एक बात है प्रधान जी, हम ई नहीं सोचे रहे कि का कहा भरी जवानी में तू इतना अच्छा काम करबे, इतना सुंदर काम करबे प्रधान। भैया, वोटवा देहा, थोड़ा तोरे बरे कुछ गिफ्ट लावा रहे, गिफ्ट। अच्छा। भैया, थोड़ा ध्यान दे, पार्टी को थोड़ा मजबूत बनावे की कोशिश करा। अच्छा। ये तो हुआ हो। हाँ भैया, मुंह बंद कैला भाई। हम नहीं जानत रहे, तो तोहन के मिले प्रधान। चल। हाँ, ठीक। साइकिलिए को वोट देहा, हमका चिन्हे रहे। ठीक है, ठीक है, साइकिलिए मोहर लागे। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा, नेताजी का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, नेताजी का नाम रहेगा। जी हाँ दोस्तों, ध्यान दें, दादा दादी, काका नेताजी जिंदाबाद। अब न्यूज में आपका स्वागत है। जैसा कि मैं रिपोर्टर विशाल, कैमरामैन देवगन के साथ, और आज यहाँ माहौल चुनाव का इतना गर्म है कि सूरज की रोशनी भी उस पर कम पड़ रही है। एक विरोधी की रही, यहाँ पर माहौल थोड़ा गर्म होने वाला है। आप लोग देख सकते हैं कैसे ये आपस में टक्कर हो गई इन दोनों की। हो, यहाँ पर चुनाव का माहौल बहुत ही गर्म हो चुका है, जैसा कि दोनों पार्टी आपस में टकरा चुके हैं। आप लोग देख सकते हैं एक दूसरे का एकदम जोरों से नारा चल रहा है। यहाँ पर आइए, हम इनसे बातचीत करते हैं। अखिलेश जी, अखिलेश जी, अखिलेश, सिर्फ आपसे एक सवाल, एक सवाल आपसे कि आप जीत कर आगे क्या करना चाहेंगे? जैसा कि मैं आप लोगों को बताना चाहूंगा, अगर हमारी सरकार आएगी तो इस बार इतना बड़ा नहीं, इतना बड़ा लैपटॉप देने का कार्य करेगी हमारी सरकार। जी, जैसा कि आप लोग देख सकते हैं, अखिलेश सरकार ने फिर से एक लैपटॉप देने का वादा किया है। आगे क्या करना चाहेंगे आप? और ये जो चारों तरफ खाली बंजर है, जो भूमि दिखाई दे रही है, सारे गरीबों के बीच में थोड़ी थोड़ी खटिया बिछाने भर की जगह सब। मतलब जब गरीब लोग मरेंगे तो उनको वहाँ फूंका जाएगा, उतनी जगह देंगे अखिलेश आप। चलिए, बस आप कहोगे, हम थोड़ा योगी जी से भी चर्चा करना चाहते हैं इस विषय पे। जी जी। हाँ योगी जी, एक सवाल, सिर्फ एक सवाल, आप बताइए कि आप जीतने के बाद क्या करना चाहेंगे? नमस्कार भाई लोग, हम जीतने के बाद गांव में जो सारे नल है उसको उखड़वाने के बाद इंदारा खुदवाएंगे। ये बात। रस्सी और बाल्टी पहुंचवाएंगे। वाह वाह। ये रोड है ईंट पत्थर की, सब उखड़वाने के बाद डामर गिट्टी रोड बनवाया जाएगा। योगी आदित्यनाथ। ये बात, ये बात। चलिए ठीक है, आपका हो गया। हम फिर से एक कॉल करना चाहेंगे अखिलेश जी से। अखिलेश जी, आपकी योजनाएं योगी जी के सामने कम पड़ रही हैं, आप और योजनाओं को आगे बढ़ाएं। जैसा कि हमारी सरकार बनेगी, जी, तो अभी हमारी योजनाएं जो हैं, अभी वो काफी लिस्टें तैयार हुई हैं हमारी योजनाएं। जैसा कि कुछ नाम बता दीजिए। कुछ नाम जैसे कि भाजपा सरकार में 1,20,000 रुपए की कॉलोनी आती है हमारे यहाँ, लोहिया आवास दिया जाएगा 3,20,000 रुपए का। मतलब लोहिया आवास मतलब लोहिया। जैसा कि योगी जी, अखिलेश जी ने कई सारी योजनाओं को हमारे सामने पेश किया है, कुछ आप भी बता दीजिए अगली योजनाओं के बारे में। जैसे कि हमारे गांव में हर गांव के पीछे कॉलेज बनवाया जाएगा, अपने अमेठी में इंटरनेशनल एयरपोर्ट बनाया जाएगा, गांव में पीछे बस स्टैंड, कॉलेज बन जाएगा। हर जगह में कॉलेज बनवाया जाएगा। गाँव वाले क्या करेंगे? गांव वाले के लिए घर बनवाया जाएगा, पक्की रोड बनाई जाएगी, बाथरूम तंदुरुस्त कराया जाएगा। शिक्षा के मामले में आप क्या कहते हैं? शिक्षा? कॉलेज बनवाया जाएगा हर जिले के पीछे, हर जिले में कॉलेज होगा और इंटरनेशनल एयरपोर्ट बनवाया जाएगा। हमारा गांव इतने डेवलप हो गया है। अमेठी से ऑल इंडिया, आप दुबई, सऊदी, अमेरिका कहीं भी जा सकते हैं और बड़ा सा बस स्टॉप बनाया जाएगा। ये बीजेपी सरकार का वादा है। योगी जी, जैसा कि हम एक और सवाल पूछना चाहते हैं आपसे कि हमारे उत्तर प्रदेश का कर्ज मुक्त कब होगा? आप लोगों का कर्ज मुक्त जरूर होगा और जल्द से जल्द होगा। आप ये शराब बंद करवा दीजिए बस। शराब पीते हैं लोग, जी। बर्बाद हो जा रहे हैं शराब पी के। सब सपा पार्टी का कारो नाम है, कारोबार चल रहा है शराब का, गांजे का, अफीम, ड्रग्स, हीरोइन का, सबका कारोबार चल रहा है। बर्बाद सपा सरकार कर रही है। चलिए ठीक है, हम अखिलेश जी थोड़ा चर्चा करना चाहेंगे। सरकार द्वारा आपके ऊपर तमाम प्रकार के लांछन लगाए जा चुके हैं, जैसे ड्रग, अफीम, गांजा, दारू का, इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे? हमारी सरकार जो है वो भाईचारा बनाकर चल रही है। इनकी सरकार में जो सारी चीज़ें हैं, जो सारी सरकारी सुविधाएं हैं, वो प्राइवेट कर दी जा रही हैं समय के अनुसार। जनता मर रही है, भूखे तड़प रही है। पानी की व्यवस्था कराई गई टुल्लू के द्वारा, कभी पानी पहुंचता है घर तक, कभी पानी नहीं पहुंचता है। लैट्रिन गांव-गांव बनवाए हैं, लैट्रिन। आप टोटी चोर के नाम पे फेमस हुए थे। टोटी चोर इसलिए कहा गया था हमें क्योंकि लोगों को मैं पसंद नहीं हूँ। काम इनके द्वारा किए गए थे, लांछन हम पे लगाए गए थे। चलिए ठीक है, इन सब चीज़ों से वास्ता आप मत रखिए। और मैं बस इतना ही कहना चाहूँगा कि जो सारी चीज़ें हैं, सुविधाएं हैं, मैं अधिक से अधिक देने की कोशिश करूँगा। अमेठी से लेकर के गौरीगंज, सुल्तानपुर तक मेट्रो चलवाने का काम करूँगा। और जैसा कि आप लोगों को पता होना चाहिए कि जितने सारी ये भूमि आप लोगों को खाली दिखाई दी जा रही है, इसमें से मैं गरीबों को कुछ कुछ जगह जमीन दे दूंगा। और ये जो दादा का तालाब आपको सामने दिखाई दे रहा है, यहाँ पे मैं बहुत बड़ा स्टेडियम खुलवाने वाला हूँ। बहुत बड़ा स्टेडियम, जो सारे बच्चे वहाँ पे अपने खेल कूद का पूरा मनोरंजन, आनंद ले सकेंगे। और इनकी सरकार रही जो 5 किलो राशन दे रही है सरकार, उसमें आप देखेंगे तो चावल में प्लास्टिक का चावल आ रहा है, उसको खाएगी गरीब जनता, मर जाएगी खा करके। इस तरह फ्री राशन बांटने से क्या फायदा, आप बताइए। जैसा कि हमें ये भी पता चला है कि मीडिया जो है भाजपा द्वारा बिकी हुई है। ठीक है, चलिए ठीक है, जैसा कि आप लोग देख रहे हैं, यहाँ इंटरव्यू हो गया है और बीजेपी सरकार का परचम भारी है। तो सपा उस पे कमजोर पड़ रही है। सपा कमजोर नहीं पड़ रही है, आप लोग गलत लांछन, आप लोग बिके हुए हैं, आप लोग बिके हुए हैं। न्यूज जो है बिकी हुई है। कौन कहता है? न्यूज बिकी हुई है योगी जी। कौन कहता है बिकी हुई है? हमारी नीयत, हमारी सोच, हमारी भावना सारी जनता को एकत्र करके चल रही है। हमारे अंदर जातिवाद नहीं है, आपके अंदर जातिवाद है। तुम जेल हो, तुम जेल नहीं, लैपटॉप दिलवाएंगे, क्या दिलवा दिए? मैंने फोन दिलवाया। आप ऊंची आवाज में बात नहीं कर सकते हैं, आप इस तरह ऊंची आवाज में बात मैं इंटरनेशनल एयरपोर्ट बनवाऊंगा। सच्चाई नहीं छुपा बस स्टैंड बनेगा। सच्चाई सारी कोरोना में एक साल के अंदर होगी। छुपा सकते आप, सच्चाई नहीं छुपा सकते। गांजा ड्रग्स बेच के बिना नेता को अपने आप समझते हो? आप बुलडोजर चलवाने की बात करते हैं। बुलडोजर तुम्हारे घर पे लागना चलवाऊंगा ना। आप सारे भले आदमियों को मौत के घाट उतरवा दिए। No, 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 no. कुछ नहीं कर सकते आप। अरे, तुम कैसी बात कर रहे हो? जैसा कि आप देख सकते हैं, यहाँ योगी और अखिलेश आपस में लड़ाई कर रहे हैं। जनता गुस्साई हुई है और इनको खदेड़ खदेड़ के मारना चाहेगी। देखिए, जनता इनको खदेड़ के मारेगी। ये देखिए आप, जैसा कि जनता गुस्साई हुई है।